हाँ पप्पा, हाँ और ठीक बा हाल चाल आपन ठीक। हाँ तोहार ठीक बा? और अम्मी? हाँ खाना वाना खाएन हम, तू खाए हुआ? का करत हो ऐसी बैठी? कुछु ना, ऐसे बैठी रहन। अच्छा, अच्छा। बधिया के गोस लायन है। हाँ। ठीक है? हाँ। घरा मा रखे आयन है। हाँ। और जाए के अच्छे से ओका बनाए के कंप्लीट रखो, आइत है खाइत है। ठीक बा। जल्दी जाओ बनाओ। जाइत है। एक तो मिस्त्री सुबेरवै से टोपियाए है, बताओ कहिस अब 1 घंटा में आइत है, 2 घंटा में, और सारा उताई ना है, बताओ। एक तो एकर पंप खराब होइ गवा, जैसे हर लगाओ जैसे बैठ जाते भुजभुजाए के। आए जाते तो सही करवाए दीत, इतना काम आइ गया रहा, पूरा सीजन निकर जाई, तब कौन मेर के ठिकाई पूरा काम। का भय हो लांडा? आवा नहीं मिस्त्रिया? कहाँ आवा यार, टोपियाए है सुबेरवै से। का कहत है? कहत है अब्बे आइत है, अब्बे आइत है, 10 मिनट, 10 मिनट कहि के 3 घंटा होइ गवा। तो एक काम करो। हाँ। तू चलो खाना खाइ लियो। हाँ। और लइके चला जाओ दुकनिया पे उनके। अब वही तब कवन में लइ जाई यार, नाई लोडवा लियत है। अरे भैया, खलिया गड़िया चली जाई। हाँ। खाना वाना नाई खाबे, काहे से इच्छा नाई कहत ना, ठीक खाना बनत ना है एक तो। बधिया गोस लायन है और तोहरे भौजी बतायन है कि ओका बढ़िया से बनाओ। हाँ। आइत है खाइत है। और बढ़िया खाना बना है, चलो खाइ लियो दुइ कौर, ओकरे बाद चला जाओ लेके। अरे तो जब बधिया बना तब तो खाबे करते हैं। हाँ, आओ चली। चलो, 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 चलो। भौजी, लाओ हिला के, कपुरवा लिहा आयो। चप्पलवा निकाल दो, बैठ जाओ सुतारे ही। सुतारे बैठ जाइत है, लावे भूख। रहबो तू वैसे लबलब है हमेशा। हे भौजी। का भय? देखो, ओकर करियजा ले आयो, सीना के हड्डी ले आयो, और यह बगली वाला ले आओ, और ओकर कपूरा। उ का बताई ना, घर में बना के धरे रहन, और बहरवा चली गइन भैंसे के चलावे खातिर, कुकुरा के खाए गए। यही पाए हम ना आवत रहन, हम निकल गए होई तो ठीक रहा, लफा लगाए के तोरे सब बलाई ली तो कौन मेर कुकुर खाए ली? काहे इतना लापरवाही करत ही तेरे? लापरवाही नहीं, हम तो लापरवाही नहीं हुआ। भैंसे कम के जाई चलाई। भूख लाग है हमने सबके, जाए के ओका ट्रैक्टर बनवावे, तोहार गोस कुकुरे खाए ली। तब का करी जब बनाए के धरे रहन तब? हराम इनका हो। तो का हमें देखावे बर्तन लाए के, कहाँ खाई थी, देखाओ बर्तन। मैंने तब बर्तनवा देख का करबे रे? माँ जो आज का धई देहन लाए। अरे तो उ आए होई खाई से तो ऐसे अड़ाए गए होई तो उ हरियन वाला तो बचा होई। कुल पोछा लगा देन, बर्तन वर्तन माज के धई देन घर में उठाई के। लिल्ली घोड़ी मेहरारू ऐसे रहत। तनी भर कौनो चीज का तो ख्याल का करे, हमें बलाए लाए रहो, हम निकर गए होई तबलिक। खाए ली कहूँ होटले अब। अरे तो हमें का पता रहा कुकुर खा ली सो? ई जानित कुकुर खा ली तब तो हमें लाग लाई। कहियो नून रोटी रखबो, कहियो जाबो साग पात लेबो, नुअच के कब्बो नाई जानेन कि ठीक से कौनो खाना खाए लियो। तोहरे दोनों जन के राज मा। ला रही। खाना पानी पर ध्यान दिया करो। अगर कहूँ बाहर जाए को हो तो पल्ला दे के जावा करो। पल्ला लागे तू खुल्ले काहे छोड़ के चली गई बाहर? भुलाई गए रहा। कौन कुकुरा खाई सी? करिक्का की उजरका? अरे सारे कुकुरा खाबे। कुकुरा ना मुँह में लाग हुई। हम देखा। कुकुर के मुँह चाट लिया था जुरते जिभिया से, नाई लाग लोग रह जात है। ओकरे अत्ता अत्ता जीभ रहा, तुरंत चाट लिया। कुकुर के मुँह जइहाँ देखा है। चलो कोनो बात ना है। कुकुरिन तो नाई खा ली सी हो। कुकुर खाए चाहे कुकुरिन खाए, नाव लिखा है रे। कहिया उहे बतिया गोर गोर। चल ठीक है, हटाओ, जाई था अंडा ले आई था। हाँ। आओ, अबे आए खाए लिए, चल। अंडा खाई अब, बधियक अमल लाग रहा तो अंडा खाई। निहायत लोमड़ी हूँ तो अब का बताई, कोनो करथलाए खिए। अब का बताई बिलान दास, बहुत अघाई गया। पता नहीं कौन में कुकुर पियल लिहिस। जाओ, जाओ, देखो कस हचक के खायन रहा, एकदम पची गवा है, जाई तो फिर से खाबे। घर में एउल बकरा खाई है। कहाँ गइस रे? वहरिया का कर? थोड़े काम रहा, वही करत रहे। हले अंडा लान है। हाँ। छह ठो है। अच्छा। दुई तोहार, दुई हमार, दुई बिलान दसवा। और हेका इही लागे बढ़िया प्याज, मिर्चा कतर के और अच्छे से बनाओ। ठीक बा, ठीक बा। और देखो, अगर अब की कुकुर बिलार खाए गवा भाई, तब मार बैठा। का एक बतिया रटे हम ना ये रटे ना आई हो। देखो, होका ट्रैक्टर बनवा जाए थे, अब है गई ना आई होई। ये लेके जाई तो खाई कहाँ? तो बनाए दिया, खाए लिए तब जाए। हाँ, ये तो लिए कोई टाइम लाग सकत है। बनाए दे, लेकिन गोस वोस के जौन उ लेके आओ, बकरा ओकर नाम आवे के ना आए, चाहे दोनों जने के जवानी बताए देत बाटी, बार बार एक बतिया रटे रहा थे। काहे इतना गरम दिमाग से बोलत ही भाई? काहे न बोली, जब हमेशा वो तोहर भाई एक जने बाटे, उन्हों उल्टा एक बोल के चला गई। का मने भाई हमार का उल्टा बोल गवा? जौन कहत रहे कि पता नहीं कहाँ से आई, न पता। आँख हमें ना दिखाओ दिन लगना, कान खोल सुन लियो। ठीक बा, जाई। हाँ, आँख ना देखो मेहरारू का, कमाए के लाई हम पे लाई, आँख दिखाओ। सुनाओ हम्मै तू। बदतमीज, चलो आ जल्दी। हेलो, अरे मिस्त्री, हम ई कहा रहन, जैसा आए ना पाओ ना, तो हम गड़िया लेके वहीं चला आई। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, तो हम आइत है, रहो दुकनिए पे रहो, वहीं ना टोपियायो। ठीक। दिमाग खराब हो गया तो साला, इतना भूख लाग है। कहाँ बतवा रहे हो? अरे वह मिस्त्री से बतवा रहे हैं भाई, वो कहत रहा कि है दुकनिया तो चलाओ। अच्छा, अच्छा। हाँ। तो ठीक है, लेके चला जाओ ना। अब तो ले जाए ही पड़ी ना, जब ना आई तब। आओ, अंडा वाला आए ना। अंडवा, और वो कुल ना खोस लियो तू, हम नाई खाब अंडा। अरे भाई, सुनबे। अब भाई, तब बहनों गए ना, अघाई गए खाई के, अब फिर अघाई जाब। कहि के आएन? कहूँ कुकुर पियल ली, कहूँ बिलार पियल ली, कहूँ अपने खुद पियल ली, कौन भगवान जाने का हुआ था इसी। जैसे कहि के आएन है, हाँ। एका बनाई के, और वहीं तो बैठी रही हो। हाँ। और हमरे आई था, खाई था। खाए ले दुई कौर, तब जा, नाई तब टियम हो जाई, तब कब खाबे खाना तै? तब कहे रहे हो, अब तो दुग्धा ना आए है। ना दुग्धा। तब चलो, आओ, चलो, हाँ, खाए, आओ। चलो। वाह रे अंडा, केतना टेस्टी बना बाटे। अब यहाँ दुनो जने खइहें, खाई लेब, और जौन बची जौन धई देबे। भले ही से मार जाब, लेकिन अब खाबे नहीं। जात है नल पे पानी पिए अब। अरे बाप रे, लाओ खाई जल्दी दादा। यत्ते आ जा, जूतवा निकालती हो। बात हो जूता खाए के यहाँ नॉन वेज, तो जूता। ले आ रे खनवा। कै ठो लाए हो? छह ठो लाए। तो तीन ठो तो हमरे हुई। नहीं, दुई तोहार, दुई हमार और दुई तोहरे भौजी। अरे तब एहमे कहाँ हमरे ज्यादा भूख लाग। का भाई? ज्यादा भूख लाग है भाई। अरे तो दुई ठो नाई तोहार पेट भरी भाई। तीन कइ दो भैया, एक ठो तू अपने में की हिस्सा कम कइ लियो आपन। तब मने हमार पेट भरी एक ठो मा? तो तू रहबो घरे, हम जाई ट्रैक्टर लेके, तो जैसे तीन रही तो ठीक रही। अब फिर के दोबारा लाई बिलान? तीन हम खाई ली, डेढ़ तू खाई लो, डेढ़ वही खाई। चलो, वो ठीक है। हाँ। हाँ। जैसे तोहर काम है, धंधा जाए के। ले भाभी। का लई आई, उ बताई ना, उ जिस तड़का उड़का काट के करहिया में डालेन, और अंडा खोल के यहाँ वही टड़ी अब धरेन, जैसे तो धरा रहे जो ले आओ ना उसे। हाँ, तो गैसवा जैसे जलाएन ना। ये दुनिया के परपंच बतावा। अरे सुनबो तो पहले बताओ। का सुनी? भूख लाग है, का लाग? हाँ। तो सुना। बावरही। जा लेके है भाभी, ले आओ, ले आओ, ले आओ। अरे सुन तो लियो। अरे बाद में बताई दिहो का कुल। वो खिस्सा कहाँ आई? खिस्सा नहीं सुनबो, नहीं तो तभी गैसवा जलावे चलेन, जैसे बस अंडवा ना गिरा। गैसवा से हमसे का मतलब है? अरे तो सुनो तो, तड़िया पर से गिरा। नहीं, वो ना बताओ। अरे तो सुनो ना, भुइयां गिरा, अब भैया गिरा नीचवा तो पीला पीला पूरा एकदम रे जीव घिनाई के हमार दिया। उबाला ना लाए रहो भैया। नहीं, कच्चा रहा। कच्चा रहा। और पता है, घिनाई के जीव हमार लेके आए। अरे, तो एक अंडा फोड़ दे तो कोनो बात नहीं। अरे। तब पाँच बचा। पाँच बचा। छओ गिरा, छओ को। अरे, छओ कैसे गिर गया? फिर बकचोदी कैसे गिर गया? छओ नहीं गिरी, गिरी तो ठो गिरी बिला। तब वो हटाओ। जैसे बताई ना, थरियवा सहित गिरी गवा और पूरा फुटिकवा राखे ओखे लेके आए। हम कही था, अब बहुत बुरा हो गया, हम बता दी थे भैया। दो चक्कर हमरे साथ तोरे सब मजाक किहो। ई बिलान दसो, हमें कुछ धोखा लागत है रे। तब अब धोखा तो तब हाँ। कहेन कुकुर पियल ली, अब कहेन अंडा पूरा बाहर आएगा, अड़ाएगा। हाँ। लेकिन कुछ एक काम कर। कहाँ ये गिराइन है अंडा? वका वैसी बना होई जगह। हाँ, वका देखा। हिली भी सहते नहीं। हाँ। हाँ, ना इनके आज पूरा हम निकाल दे कसा। लगाए देन। हाँ। पोछा लगाए, पंखा लगाए, झुरवाए देन, किचन हम्मा गंदा ना निक लागत। तब हमरे का खाई ले? बाबा जी का कटहरवा खाई ले, अब का खाबो? कहाँ कटहर धरे हो खा ले? भै, चटनी पीसे हैं, खाए न लेते हो। चटनी ना, तू खोस लियो। हम ना चटनी खाई था। क्या चटनी खाई हो? उल्टा ना बोलो, देवर। उल्टा ना बोलो। देवर नागिन कहती हरामिन। उल्टा ना बोलो, बताइए। उल्टा बोली। कुकुरिन कहो का कुकुरिन। हमार भाई हुआ है। ज्यादा बोलबो ना तो पप्पा को अपने बला के चली जब नैहरे। जा, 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 जा। बाटी। जीव कच्चा कह देन, वही दिन वोका कती आज हम भैंस वही खाई ली, तो का जो ना खाई ले, खाई ले तू नैहरे धमकी हमें ना दियो। जान पाई, तोहरे सब मेहरारू बिगाड़ू गोड़े बाझत ही। बड़ी सरियारी खेल। कहाँ भैया? कैसी बाझी? देखी। बस सारे बात चलन कहन है जा। तकिहे नाही, हमरे नियस की चली अरे जान नाही, घरे पेटही, खुद पिए लेही सोई भाई, नैहरों में पेटही रही। पेटही, पेटही कहो भर बस पेटहिया, आँखी नाही देखे रही कुछ होता है। गिरी गवा। ये तो दुनिया में कहूँ नाही हुआ था बिलान दास, हमरे हिसाब से। तब लगातार 1 किलो कुकुर खाई गए। सुनो, 1 किलो बधिया। हाँ। बताओ, 600 रुपया किलो लाए, वो कुकुर खाई गए। वो का हम ना जान। छह अंडा आज लाए, वो गिर गए। वो गिर गए? मने सुनो हमार कौन मैटर है भाई? आज 3 महीने के बीच में जब जब मुर्गा मछरी ये कुल बना है, तो धोखा होइगा। ये धोखा होइगा। और वो सब्जी बनी तब ना कुकुर कुछ नहीं खाए। और जैसे मिलाओ मटर मछरी। रोहत नाई अपने यहाँ। हे भैया, कि तो हम कहते चक्कू लेके एकर पेटवा चीर के देखा जाए। मने हम भैंस गोरू रोज अतना अतना खाई लिया बा। तो मर जाए बिलान दास, 302 का मुलजिम हो जाबो, चलबो वहाँ दोनों भाई सजा कटबो, चल। नहीं, वो एक दिन डॉक्टर ऑपरेशन करतो, चीर के देख के फिर ऑपरेशन के फिट कर दे। अरे तब वो ऑपरेशन हुआ था, जब डिलीवरी मामला रहा था, तब खाना पानी नहीं चेक हुआ था। तू अदू बकस का से पढ़े रहे? चाहे जौन रहा, अब हम अघाई गए, एकरे पेटहिया के चक्कर में यहाँ, अब हम जाए थे ट्रैक्टर लेकर, हम 1 मिनट ना रुकब भाई, हम ना रुकब। जाए थे ट्रैक्टर लेकर। जाओ, तोहरे दोनों जने देखाओ। ते काहे इतना गलती करत थी, बता? गलती नाहीं करनी, कसम से गिरा भुइयां फूटी गवा। भुइयां नाहीं गिरा, हमें तो शक लागत है। गिरा रहा। गिरा रहा, गिरा रहा। देखो दिल्लगना, दोनों भाई के बीचे में अगर विवाद तू करबो, तब हमहू बहुत सनकी हन, कहियो पटक पटक मारा। बहुत सनकी है, हम अपने नैहरे चली जब तोहरे यहाँ रहा बनाई, या जौन बात बात पे यहाँ सुनाई दिए थे, आए भैंस गोरू करत हो बनाए हो। हाँ, तो भैंस ही। तोहरा हम चली जाबे नैहरे, बताए। हाँ, नैहरे कैसे चली जाबे? पकड़ के लान है? बगलिए बाय नैहर। मंगनी आई है कि पकड़ के लान है? शादी कइ के लान है? हाँ, खर्चा लाग है। तोहार गुलाम नाई होई, बनाए गुलाम बन के रहे पड़ी। बनाए बनाए खाओ करो, ऊपर से आए हैं वो। ऊपर से ना लड़के ना बाले, दुई तीन मूर्ति खाना बना मिलके फाटा जात है कुल। हाँ, तो बनाए खाई लिया करो ना, का करे हमें लग गया तब तुम्हें पूजा करे के लान है, बनाए खाए के रहता है। हाँ, तो करो, ई का बैठी है, ई करो। करो, करो, बड़ी सरियारी की वैसे दिखाते हो तो पूजा करे लाए। नहीं करे लायक है तो रोज कौनो बात है ना, चली जा, चली ना जाती। हाँ, तो चली तो जा। हाँ। तोर यहाँ रहबे हम, अब इहू चलाओ, हम रहा दिए घर में। बदतमीज। हरामी काज नहीं कहा। ये दोनों भाई दहिजरक पूते हमरे जीव का कच्चा करे बाटिन एकदम से, खावा खाना हजम नाय होए देतिन। जात है नैहरे, ये दहिजरक पूत तेल लगाइए तब आए, नहीं आए ना सकित हम यही घर में। हाँ? दिल्लगनी। नमस्ते बप्पा। नमस्ते। ई कहाँ से आ गई अचानक तू? वहीं से आए ना, दहिजरक पूते दोनों भाई हमरे जीव का सासत करे बाटिन, सुख से खाए पिए नाय देतिन। का भाई? का भाई का, भगाए दीन मार के। भगाए दीन? हाँ। ऐसा कैसा भगाए दीन? वो बताए ना बप्पा, हाँ। एक दिनवा ना लाए रहिन मुर्गा। हाँ। मुर्गा नाय, वो बकरा रहा। अच्छा, अच्छा। तब लइके आइन, बनाइन, खूब नीक बना रहा, बस खाई लिहन। अब आइन पूछे लागे तो डर के मारा बता दिन कुकुरवा खाई लिहिस। हाँ। अब एक दिन और अंडा लइके आइन। अब वो दिना बनाइन बप्पा, बहुत नीक बना रहा कसम से। तो तू लभनी बनी हो। लभनी ना, बहुत नीक बना रहा, बस खाई लिहन। तो यही में नाई करा जाता बहनी, परिवार हुआ सबका मिल बांट के खाए के चाह रहा। नाई तो हमरे पूरा अमाई के पेटवा में खाई लिहन। बहुत गलती काम किए हुए का सोच लियो पहले। अब डर के मारा फिर कह दिन कि भुइयां गिर गया, अब फिर गरियावे लागिन, हम सब जने भगाए दिन मार के। बहुत गलत काम किए हुए का सोच लियो। बप्पा, उनके लोगन से समय भरक ना है, धरती पृथ्वी जितना बड़ी गलती काम करके आई हो तू। अब तुम्हें बताए दिहन बाटे। बताए का दियो? अब आवे तो कौन जवाब हम देबे उन्हें? नहीं समझाए। चिरौजी, जय राम जी की। कहाँ रहो तू हो? भैया, ऐसे जात रहे। बैठो, बैठो, बैठो। हम जात रहे तो हम कहन लाओ थोड़ा देख ली बिटिया। अरे ते बैठो। और बिटिया का हाल चाल है? ठीक है चाचा, अपन बताओ। बढ़िया है। हमरे जीव का ये हमरे ससुराल वाले नरक अरे चुप रहो, काहे कुल बेइज्जती कराओ? अरे ठीक है। जौने घरे ले गए कई दिन ना कि काहे कुल बेइज्जती कराओ? अरे हम गैर हुई? गैर नाय हो भैया, लेकिन हम नाय कहे चाहिए दूसरे से, अपन घर के मैटर अपने घर ही में रखे चाहिए। तोहार बिटिया वैसे हमार बिटिया। वो तो है ही है। जौने घरे दिया के कम से कम जांचा करे के चाही ना, कैसन घर दुआर बाटे। कौन मेर देखे रहा भैया? अरे भैया, घर द्वार सब कुछ है, ट्रैक्टर है उनके, 50 बीघा खेत है, दो भाई है, और के आगे पीछे ना, और को मेर हम कह दी बाबू। ट्रैक्टर उक्टर है, ये घमंडी मंडी तो ना है? कुछ ना है भैया, एक पैसा घमंड ना है। हम बिटिया के बाद मानब, बताओ का बा? वो बताए ना चाचा, एक दिन हम बनाए रहेन, बकरा बनाए रहेन, बहुत नीक बन गया रहा, खाई लिहन। तो वो झूठ बोल देन उनके लोगन से कि कुकुरा खाई लीस आए कहीं। वही बोल दियो रहा? हाँ। अब वही लोगन ओकरे ला कहेन, "तू पेटहू भैंस है, कुल खाई ली।" नहीं, उन्हें ऐसे कहे नहीं चाहिए, लेकिन तुहू कैसे नहीं करे चाहिए। बना रहा बढ़िया तो थोड़ा उन्हें दे देती हो। अब का करी, एक दिन अब चुप रहो, बेइज्जती ना कराओ कुल लंग। नहीं, बेइज्जती ना है, जैसे तोहार बिटिया वैसे हमार बिटिया ही भैया, लेकिन एका ना है, लेकिन ई सबसे ही बतिया कहें कि सब का सोची कि कितनी बड़ी पेटही बिटिया ही। सबसे नहीं कहे है, और केहू से कहे नहीं। तुम्हें नहीं पता, यहाँ बनत रहो तो यहाँ तो कुल यहाँ खाए लेत रहे हन। तोका खातिर हम 1 किलो ले आवत रहे, लेकिन अब दूसरे घरे गई है। वहाँ 1 किलो लेके आए, वही मैया सब कह रहा था। अरे तो तीन मूर्ति तो हो। भैया हो, जैसे ही हमरे घर रही तो हम 1 किलो ले आवे रही, यही खत्ती सिर्फ। ई पेटही टाइप के शुरू से रही। नहीं, ये सब नहीं कहा जाता है बापू, पेटही उटही नहीं कहा जाता है। ये है पसंद रहा, खा ली, ठीक है, पर उनके सबके बारे में सोचे के चाहिए ना तुहें कि हमरे दुई प्राणी और हैं, हम थोड़े खाए ली। हम ना जानतन पप्पा, हम जाब नहीं। अच्छा, ठीक है, बढ़िया तो आई है ना, तो अब समझा बुझा देबे, चली जाओ घरे। अब नौटंकी हमें बार बार नहीं सुने का, जाओ घर में। अब तनी भैया आई है तो हम तनी बुला लियो तो। अच्छा, ठीक है, बुला लियो। तो ऐसा तो नहीं कि ट्रैक्टर उक्टर है, धनवा ना है तो। नहीं, नहीं, कौनो बात नहीं है, ठीक है। ठीक है। बहुत बढ़िया परिवार है, हम जाने, हाँ, जाओ, जाओ। जात रहे, थोड़ा खेतवा गई है तो हमके नहीं से भेटाई लिया। अच्छा, ठीक है भैया। आपका मुहायत बहुत है। ठीक है भैया, ठीक है। हाँ, ठीक है। ठीक है, जय राम। दिल लगाना। बहरवा से बंद किया ही, कहाँ चली गए भाई? ऐसा तो नाहीं कि रिसिया के नैहरे चली गए, दुई बात उल्टा बोल दिया ना। फोनवा लगाई देखी तो स्विच ऑफ है यार। गए हम्मै जान नैहरे पक्का है। लाओ बिलान दास के लगा लगाई देखी तो कहाँ है। हेलो, कहाँ भैया बिलान दास? अरे यार, तू बहुत बेजा काम किहो। मेहरारू क हमरे दुई बात फाजिल बोल दिहो, चली गए नैहरे रिसियाए का। चाहे जहाँ हो तू आओ, यही लागे पट दे बताई। चूतिया मेहरारू न लड़के, तोहरे तमीज है नहीं बात करे, कौन मेर मेहरारू से बतुआवा जात है। उलझ गए, भाग गए, अब चले दुनिया बवाल करी। आओ तो बताई, लंडूस भाई ना होए सारे, चाहे रहबे ना करें। मेहरारू हमार कौन हक रहा सार का बोले? गाड़ी में डंडा क्या रहत, तो पंप नाई बना हुआ, प्लंजरवे नाई मिलत है। नाजिर, प्लंजर गाड़ी में खोस लियो अपने। गई भौजी तोहार रिसियाए। तो ठीक भाई, कहिए। हाँ। चली गई, ठीक भाई, कौन अघुआए रही बहुत भाई हमें। बहुत ना अघुआए रही, तब कैसे ताल बैठी रे? कैसे ताल बैठी? हाँ। हमार ब्याह कइ दियो। बहुत होशियार बना तो तू अपने आप का। तो होशियारी वाली कौन बात है? हाँ। बताओ। कच्चा किहा रहती, सुख से खाना नाई खाई जाती। कच्चा भले किहा रहा है, बस कहाँ मिली है मेहरारू? तुम बिना मेहरारू रहे, इतना दिन हम नाई रे बगैर मेहरारू रह गए। हाँ। हाँ, खाना पानी मिले चाहे कै टाइम मिले, मेहरारू चाही। तब हम का करी बताओ, जौन कहा कुछ ना बिलान दास, इज्जत है हमार। और जाओ हमार मेहरारू ला हमरे घरे करो। ओकरे मारे मुँह नहीं जाब यार, जौन बात करत हो कि ले आओ। अब वो कनपटा मारा बिलान दास, कसम से बताई दे, पर्दवा फाट जाई जुरता है। मूड बहुत सनका है हमार। चढ़ी, यही चढ़ी, यही चढ़ी। एक दिन कहती भाग ना आई गए, चम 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 किहा हो। हाँ, हम चमचमावे जाओ, हमार मेहरारू लेके आओ भैया। जब तक लइबो ना, हम कहूँ एक परक डोलम नाई घर से। हाँ, ट्रैक्टर पक्टर लाड़त जाए बनी ना, रुपये ना दे बनी कहाँ से? जाइत है। हाँ, जाओ, मोटरसाइकिल वहीं खड़ी है द्वारा। हाँ। और यही लागे जाओ, चाहे गुड़ हा जुअर का है, सर सिफारस कई का है। हम गोड़े ना गिरे जाब भैया। वो भले चली आओ तो चलिए, हम गोड़े ना गिरे जाब। तहार मेहरारू हम काहे गोड़े गिरी? अब चाहे जौन मेर बिलान दास, तुहे पनियाई के लावे क है। बस। ओकरे बापो की तो दाग दी सारे। हर घड़ी तो तक यही बिलगात है सार। एक ठो लाग दे दिहन, एक बित्ते कोहली है कूदा रहत हर घड़ी। तो बंदुकिया का करे के थी धरा? अब यही बिलान दास, तू तेल देखो, तेल के धार नाई देखो, कही हो अगर ये कुल मामले बात जाबो ना, जिंदगी लोड़ा मिल जाए 2 मिनट में तो। धार पे देख का इथे मोबाइल खोले रहा, मोबाइल गिरत रहा, धार देखेन। रहबो तू लड़क पिल्लिन, पूरी जिंदगी तोहार ऐसे बीत जाए, लंडूस के लंडूसे रह जाबो तू। ठीक है भैया, हाँ। आओ ना, जाई थे चक्कर ले आई थे, लेकिन दोबारा हम ना आई जाब। हाँ, जाओ लेके आओ तो तुम बताई, दोबारा जाओ ला नौबत ना आवे दिया। यही तो बिलान दास भैया है, का बताई। बैठो भैया, बैठो, बैठो, बैठो। प्रणाम ससुर जी। अरे खुश रहो भैया, और का हाल है? बढ़िया है, ठीक है। बहुत दिन बाद आयो भैया। तो का करे आई, ससुरारी हम ना आई कोई दूसरे के। अब ब्याह से सिर्फ दो चक्कर आयो रहा। हाँ, दो चक्कर आए रहे, दुइये चक्करों में अघाए गया ना भैया, कुछ पैसा कौड़ी ना मिला रहा। अरे पैसा भाभी नमस्ते। नमस्ते। बैठो। हम ही आए रहे हैं। हाँ। कि भाभी का भेज दो, ले जाब। तो ले जाओ भैया। तो चलो। ऐसे कैसे चली जाब? हम जाब, हम ना पहले ना समझाई दी। का समझाई दी? वो हमरे साथे गलत ना करे केहू जने। भैया, ई थोड़ा दिमकिया के बहुत पैदल ही। एका उल्टा सीधा ना बोला करो बाबू, जानत हो हमरो इकलौती बिटिया रही। बताओ, इकलौती हुए चाहे तू 20 ठो पैदा के, ओसे का मतलब है? हाँ। जेकरे 20 बिटिया रहती तो वो नाहीं ठीक ठाक रहती? नहीं, ठीक रहती। इकलौती ही तो मूड़े मुतिहैं। नहीं, ऐसन बात ना है भैया, काहे बैठी रही है, लेकिन अब जौन करे के जौन है ना, वो करे है। दिन बकरा आवा, हाँ। 1 किलो, वका खाए लिहिन पूरा। एक दिन अंडा आवा, वका पूरा खाए लिहिन। आज 2 महीना जब मुर्गा मछरी आवत है, तब पूरा खाए लेत ही। तो वही बात पे हम इन्हें कह दें, "तू पेटही हू का?" तब वही कहती रिसियाई गई है। अब भैया हमरे मूड़े चढ़ा, "जाओ लइके आओ, जाओ लइके आओ।" ना ले जाब तो हमें तो लागत है घुरुज घुरुज मर जइहैं। तो ऐसन गलती काहे करत है कि हमार सर झुक जाए? राड़े होइ जइहैं फिर, के कामे आई? हाँ, ठीक बा, चलो। अब दोबारा सुनी ना एहने कहानी हम। हाँ, ना सुनबो तू। चलो। भैया। हाँ। तब हिसाब से एक कुल खाने पिए वाला व्यवस्था कर दिया कि हो। अरे खाते तो ही, दिनों रतिया सिर्फ खात ही। सझवा के बासी फदिलाई जात है। हाँ। सुबह हम सोची तला भैंसी हम छोड़ दी, ओकरे पहले चाट पोंछ के सफाई रहा। तो यार ठीक काम है भैया। ठीक काम का है यार? अरे अब यार, एक दिन कौनो छिपकली गिर गई रही, कहेन ना खाए मर जाबे, कहे ना हमरे कुछ ना है, हमी कुल बहुत खाए, नो खाए ली सका, कुछ ना असर करी भाई। एकरे यही चाल से हम जल्दी बियाह कर देना भैया, हमहू कचा हाँ, हाँ, समझित है, हम फंसाए दियो अब हमरे भैया, और उन्हों दीवाना है, चलित है, लाओ कुछ विदाई दियो। विदाई? कुछ ना दो बप्पा, ये लोगन कुल चीज ये महिया। हे भैया, जाओ ना, हम गूगल पे कर दे तोहरे पे। बे, गूगल पे विदाई उदाई, बे। अरे अब्बा, एकरा समझ यही पाए ना आया था, तू चक्कर आए ना हाथे पे। चलो। ये अब्बा लाई ली। हाँ? ये अब्बा लाई ली पैसा रस्तवा में है तुमसे। चलो ना, तोहरा तो भैया रस्तवा में हम लाई ली, अभी नहीं थी। हाँ, जाओ ले लियो। चलो। ये दे दे रे पैसा भैया कहीं। पेटही के जाने कहाँ बैठे रही, नाक कटाए रही मरो, और कुल लंग बेइज्जती करावत घूमत थी। अबहीं नाहीं देखाने सार, पता नहीं कहाँ चला गए। नाहीं अगर लइके आए तो मुँह मूत मारब लटाए के आज। जवन नीक सोग मेहरारू गायब। अपने मेहरारू। का भाई, कोनो परपंच तो नहीं किनो? परपंच का कहिन? हाँ। इनके बप्पा ठीक आदमी हमें लागत है। हाँ। वो कहिन बच्चा ना करो गलती। अई बताओ, तू काहे रिसिया गई रहा? और जीव को हमरे काहे तू रिसिया गई? काहे ना जाई आखिर मैया? काहे ना जाई? सुख से ना खाए दे, ना पिए दे, तो का करी? मने के तोहे खाए पिए के रोके है? अपने बप्पा ये सारे नहीं मेरे हैं। कवन मेर रही? और मोट रहन, दुबराए गेन कि ना एकदम। खाए लियो हमार। तो तू हमरे लोग के हिस्सा खाए खाए मोटाबो हो। असल में इनके बप्पा कहत रहे कि बचपने से पेटही ही। हाँ। हाँ। जब हुआँ रही, हाँ। तो ई सझवा के जौन खनवा बचत नाई रहा, ई सझवा के 12 बजे रतिया में उठ के खात रही। हाँ। तो भूख लाग जात रहा तो खात रहन। फिर सुबरवा पछलहरवा एक चक्कर गैस पे जाके बनाए के खात रही। अच्छा, हे बिलांदा। हाँ? होई गए जौन होई गए, दो रात बीता है। हमें जाए दियो। अरे। रुको भैया, का लबलियान, कहाँ जात हो? कहाँ जाए थे? तुहें जौन बिलगाए जाओ तो करो, हमें जौन बिलगाए जौन हम करब जाए के। अरे तो चलो ट्रैक्टरवा के नहीं। इंजनवा पिलंजरवा। कुछ नहीं भाई, चल ले। सार इतना हरामी हो, देखो, खपखपान हरामी साला। अरे संझा है के खाना पानी बनाए लियो, भबरी खड़ी हो। केहू नौकर ना हो जौन बनाए बनाए खवाई, समझो? नौकर नहीं हो? तब का हो? ये बताओ, का? मेहरारू आदमी का करे खातिर लावत है? लाए तुहे बनाए खवाए सकी थे, तोहरे भाई के नाहीं बनाए खवाए सकी, समझो? बांट दियो उन्ने, नहीं तो हम रहब अब ना घर में। देखो, इज्जत संभार के बात की हो। का इज्जत? बांटे का, हमरे सामने नाव ना लिहू। तो तू यह लिए कि बप्पा जब मरे रहा, कह गए रहा कि बिगाड़ू, बिलान दसो के देखभाल तू किहाओ, और जब शादी ब्याह हो जाई, तब मना होई जौन मेर किहाओ, उल्टा सीधा बांट बिखरा। और जब तक ओके शादी ना होई, तब तक बांटेउ ना। तो तू रखो, या तो मेहरारू रखो, या तो भाई रखो। फादिल बात, बांट के नाव ना लेते लगना, ना जुरते कनवा जरिया मारा फन दे। बांट के अलग करो उन्हें। वाह, बांट के अलग करी, बांट के अलग करी, बांट के अलग करी, बांट के अलग करी, हरामीन। त हमार घर पर दाम लाग दी ना। हाँ? देखो का करी तो। का करबे? देखो तार का करबे का ते बताओ। बताइब नहीं। घर बदनाम लागे छछुंदर खा। मने होकर बांट दी, बहार दी, कौने दुनिया में जाए ताकत फूके कि ना फूके? तू बांट दियो है ना, ना, तो रहबो नहीं करब हम। हे से दाब देब ना, ऐसे, अब ते हो जाबो, वह हमार कुछ ना कर, मैं तो हाथ बाप की रहू जी। मारे ना जान पायो? साहब नहीं तो हाँ। देखो तार कौन गत करवाई थे। का करे बे? हम चाहे जौन करे तो से कौन मतलब है रे? जा जवन उखाड़ पायो, तहूँ तोहर बप्पा उखाड़ लिहो बिगाड़ू का। का लियो तो अब की उखड़बई करी, तू देखो। का पीला? बिना लड़के हरामी। अरे बाबा। जा बे। मारा ना करो। अघा गाओ, बैठो। दहिजरू पूत मारे हो, जाती नैहरे, चाहे भगवान है, लेकिन आइब नाहीं तोहरे यहाँ। तब भैया, धान वान काटे हो? हाँ भैया, कट गया थोड़ा बहुत। और भाई, 5-6 बीघा काटे गई यहाँ है। हाँ। अब सोचे ना दीपावली होई है, तो का काटी। अरे, ये का भाई रे? ये का भाई? ये लगनी? हाँ? ये अब का भाई? अब भाई, 3 दिन तो भाई तू का गए? रोज रोज मार मार हमें भगावत है घर से। अब की का भाई? का भाई रे? मार के भगाए दिन में, रोज रोज मारत है, पूरा पिटिया उटिया मार पिराए लग मारे ना। बहुत गलत काम कीन ही। आवा जो सार का तब अब की बताई थे। मारे तो नहीं चाह रहा हूँ ना। अरे, कौनो बात रहा तो समझावे के चाहिए। समझाओ बुझाओ चाह रहा, मारे वाली कौन महा बात है? तब कैसे आए ना चाचा, ये सब क्यों नहीं सुनी? अब की हम बताए थे तोहार। तब की तहार गलती रहा, लेकिन अब की लाए ना है तहार गलती। आओ दे तब बताई थे। आवे दे तो, आवे दे अब की तब। इतना बड़ा जुर्रत की मार दिन बिटिया के हमरे। ए, चल घरे। ए। का करे है ऐसी ना? ए, तू मारे काहे भैया? काहे मारे? हाँ। मेहरारू हमार। हाँ। जिम्मेदार तू ना हो, मारी चाहे ना मारी। कैसे नहीं जिम्मेदार? गलत काम करी है तो मारी जाई है। पैदा हम क्या ना जाने हो? पैदा तू के हो, बियाह शादी कर दे तो हाँ, जवाबदारी खत्म होई जाए। कैसे जिम्मेदारी खत्म होई जाए? पूरा जब तक हम जिंदा हन, जब तक जिम्मेदारी रही यार। ये बताओ कि ये घर के बड़ी बड़कवा ही। हाँ। आय? एक ठो हमार छोट भाई है। हाँ। कल्हिया गई ही, आज का हमसे कहा थी, हाँ। एक रात बीता। हाँ। कहा थी कि जौन हम उन्हें बाहर के उन्हें नहीं बना खवा पाई। हाँ। हमरे दुई पनारी खाली बनावा खावा जाए। जब पप्पा हमार कह गए रहा। अच्छा, तब ई बता दियो, दुई भाई में बांट होत है कि नहीं? होत है बांट। तो बांट लेवो तो वहाँ का होई गए? ये बताओ बाबू जी, जी। कि अबहीं जैसे होके लड़का, हमरे भाई के बियाह शादी नहीं भवा। अगर होका हम बांट ली, बांट के बहाई दी, तो दुनिया इलाका का कही हमें? हाँ, पहले बतिया सुनो, बियाहवा हम तोहरे किहन ना, उनके अपना, ठीक है? तो हमार बनाई खवाई, दुनिया में ठेका ना ले। नाहीं पप्पा, हम बनाई नाहीं, जब बियाहवा करे के रहा, तब तू ना देखे रहा कि दुई भाई हैं। यार, तब ये हरदम कहा थी कि उन्हों ताना मारा था, उन्हों कुछ, जो उन्हों कहा, जो उन्हों कहा था। दोनों जने हमें मारा हाँ। के तुहे दोनों जने मारा? तोर बेवा तो मारा था। कहिया मारी से हमार बेवा? मने अब झूठ बोला थी। कहिया मारी, रात रात चाहे मार दी तो दिन में कहिया नहीं मारी तू। अरे छोट भाई, वहू समझाओ भैया। अरे, अरे कोई भैया, लड़के बिटिया गलती हमार ना तोरे मुँह का थी, झूठ बोला थी। लड़के गलती ना हमें बतावे कि कहिया मारिस, कहाँ मारिस? मने का लिख के क्या दिन तारीख और समय रखे है? कैसे मान ली कि हमार भैया मारिस? कहा तो ही मुँह पहिया और का केस कही? कहिया मारी? बप्पा। दुई बूंद आंसू गिरा के बप्पा, बस। हाथ ना लगाओ, बता दी था। खोस ले बप्पा। बहुत होई गया, बहुत प्यार से पाले न का बता दी था तुम्हें। तो प्यार से पाले हो है, तो एक काम करो, प्रधान ले अपने है, कागज पत्र ले ले, छुट्टी छुट्टा कर लियो। ऐसे छुट्टी छुट्टा कैसे कही? हाँ। मने का वैसे कहे ना कि चली जाओ। बियाह शादी किया ना। तो बियाह शादी कइके पठा रहा, हमारा हक है। तो क्या अपने हिसाब से चलाई बा। तो मारे क हक ना दिया है क्यों? कौनो कानून के किताब में ना लिखा कि ले जा अपने मेहरारू कहो मारो हुआ। क्या नहीं मारे क हक दिया? कौने किताब में लिखा कि मेहरारू के मूड़े बैठा रखी? मेहरारू हुकुम डलावे जौन हम करी? काहे ना कौने पन्ना में लिखा है? अभी लिखा है कि मर्द और मेहरारू दोनों समान। तू उनका कहा मानो, वो तहार कहा माने। ना हुकुम तू है, न कहा का, ना हुकुम है, न माने का। ये एक ठो हमरे भाई है, ले जाए ओका झउआ तरे मूंद दे। अब कही तो है, जौन मन कहे, जौन करो भैया। जवन मन ना है। हाँ। हमार कहा अगर नाई मनी है, हाँ। तो मारी जाई है और मारब। और मरबो ना, हाँ। तो जौन नाई तवन कई डारब। कुछ नहीं कह पैबो। अच्छा, तो देख लो। हमरे पास पैसा है। पैसा है तो तोहरे लग कम ना लगा दिए लाख, 2 लाख रुपया तोहरे पीछे हम। 2 लाख और 4 लाख के धमकी ना दियो बिगाड़ू हम। हाँ। ए, हाथ छोड़ो पहले। हाँ, नहीं छोड़ा। कैसे ना छोड़ो? नहीं छोड़ा। सुनो चिरौजी भाई, हमरे मन में एक बात आया है। हाँ। आओ, हम थोड़ा बताई थे आपका। बताओ। आओ। बताओ। आओ, बताई थे। बताओ। ऐसा है कि तोहार रिश्तेदार बहुत खड़ूस लागत है। वो तो है यार। तो एक काम करो, चलो उन्हें धमकाए उकाए के और बेटी को नवा दियो लिखवाए। यह तो सही है, हमरे समझ में आवत है। और नहीं तो रोज ले जइहैं, रोज धमकइहैं, रोज ले जइहैं, रोज ले जइहैं। आओ तो तो ये ठीक ना है। चलो तो। हाँ। का हो गया वहाँ कान फूका भैया? अरे भैया, अरे क्यों ना कान वान फूका है, पहले बात सुनो। बात जवन होई तोहरे लगे, हाँ। बाद में बतायो। हम बात हुआ था समय। यही लागे पहले हाथ छोड़ो। हाँ, हाथ छोड़ो। हाथ छोड़ो पहले। मेहरारू, सुनो, मेहरारू हमार हुए, हाँ। हाथ पकड़े से हाँ। तू ना है, हाँ। तोहार खानदनिया नहीं रोक पाई। अरे, यही पकड़ लो। ऐसा ही कैसे? यही पकड़े के तुम्हें हथवा। बैठो यार, मैं खड़ा हुआ। बैठा रहो। हम ई कहित है कि भैया हो, जब तक तू अपन जर जमीन हमरे बिटिया के नामे ना लिख देवो अपन हिस्सा, तब तक भैया हम ना भेजब। तब या, ए, उठा। जमीन लिख देबे, बड़ा सरियारी खाओ। ए। हट, चोदर। हाँ, हाँ, लड़ाई नहीं है। ऐसे कैसे? यक्के फेंट पड़ी। देखो, देखा तो बंदूकिया धरे हन, देखा तो कि नहीं? घप से। धरे परी कनवा पहिया। बैठ जा चुप मार के। लड़ाई नहीं करे के। निकाल के भाई कहीं उड़ा जा भक से। पता लागी खानदानों में तोरे इतना के देखब के ना ताब हुई। अब तुहें चापब हम। चापब नहीं। के? यही लागे जाए के एफआईआर कराब। तू एफआईआर लिखावे लायक रही ना जाबो। करबो कि नहीं? काव? खेतवा जमीनिया और का? खेत ना लिखब हम। तो ही मर के जाबो, ही लाश देख। तोहरे ना औकात है हमें मारे। छोड़ बताई। चुप रहो। तू यही लागे चलबो लिख के अइबो। हे, वकील के लगे फोन लगाओ भैया तो। लगाई दी? हाँ, बतवा के आओ तो वलिंगे जाके। अरविंद के लगा लगाई। हाँ, जाओ वलिंगे बतवा के आओ। ठीक। तू कुछ ना हमारे यही लागे। छोड़ो तो बताई। कागज पत्तर हमार सब दुरुस्त होई गया, चलो यही लागे लिखा के आओ। चलबो कि नहीं? यही लागे दाग दी। मार दो बप्पा, मरी जाए यही लागे। यही लागे बेटी, बात गए। अरे तैका बड़ा मर्द के नाम हुआ है। तो जब ना लिखबो तब का? चलो। चलो लिखे दी थे। हाँ। और का? चलो। जब बंदूक लिहा हो तू ना, मौके का फायदा उठा लियो। मौके फायदा? देखो, चलो। का भे भैया, भौजी आई ना? अरे अब उ कुल बात ना कहो बिलानदास। का भे ना अब ओका बाद में पूछ लिहो। तो कहो तो हम जाई। उ हाल होई गए ना, अब ना जाए के कहूँ। हाँ। हाँ। का भा? बहुत पिरात है दहिया यहाँ यार। मारा गए हो? अरे अब का बताई, गयन। हाँ। एक मिला और रहा गौवा के। हाँ। गयन हथवा पकड़न तोरे भौजी, कहन कि चलो घरे। उहो बहुत हरामी नहीं। हाँ। नकददार, पता नहीं तो ही, उ तो ही, हम तो वही लगे। जन्म तिथि में ओकर पैदाइश होइ गए रहा। तब? या सब नाई देखेन दुनिया में कहूँ मेहरारू। कहो तो गरियाई खो। अब गरियाओ चाहे जौन करो। बंदूक रखे हैं बुढ़ऊ हमरे। बंदूक? हाँ। तब बंदूक रखे तो उसे का मतलब? ऐसे निकाल देखाइन भैया। हाँ। बहुत मना पर तेज रहन, टाइट बोली, मगर एकदम जान लियो कि खाली पेशाब ना उतरा पैंटिया में। हाँ। हाँ। और कहिस कि चलो हमरे बिटिया के नाव पूरा जर जमीन लिख दियो। तब तो ना लिखे, लिख दियो। अब दुई जने रहे जबरदस्ती घिर्राए लेके वहाँ रजिस्ट्री लिखाए के वहीं से दोनों जने मार के भगाए दिन कहीं तो जाओ अपने लाड़ घरे। पकड़े खिया आए हो, जब तू कुल बेच डारे उन्हें कुल का दे दियो तब। कहाँ रहबो तू? अपन हिस्सा दे आओ तब। तो हिस्सा दे आओ तो का भा, खेतवा खाली लिखा ना घरा ना। तब खेतवा लिखे हम घर में ना ही रहाई दिया बाप तू है, एक मिनट। मने हम तुहे खती कुल करम कइ डारेन, अब तू हमें घर में अरे, एक ठो मेहरारू हमरे कहती भाग गई, भड़का रहे हो, भाग सारे हमरे कहती, भाग। हम अपने हिस्सा पूरा पैसा नाहीं राखब तुहे। हमार शादी की सारे हम मांगी खाई रे। आखिर जे हमरे शादी का इहे कहिए कि के हुआ करे हिस्सा पूरा ना है, तो सारे हमार शादी करी है। के वो हम की हिस्सा ली सारी। हम नाहीं लेब हम में से। नाहीं तो हम तुहे नाहीं राखब, भागो हमरे खत्ते। ना भगबो तो हम प्रधान का बुलाए पंचायत करवाई। अब तोहरे मुँह में थुकवा के तब छोड़ब। मने प्रधान मुँह में थुकाए ही हमरे? तब। तो कोई इतना बड़ा आईबी निकला? इतना बड़ा आईबी ना है भैया, हमरे अब कुछ ना। चलो, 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 भाग, भाग, भाग। दौड़ रे, दौड़, दौड़, दौड़ साथ निकल, दौड़। इतना बड़ा कमीना तुहे ना जाना ना, साले तुहे खातिर पूरा काम भवा। हरामी साले। हरामी तू हो साले। आपन हिस्सा पूरा अब हम कह दी, एक बीघा ज्यादा लिए तब ना देते सार। जाए थे तोरे घरे पेशाब करे ना सारे। भाग कुकुरा सारे, भाग। चूतिया हरामी साला पता नहीं कहाँ बैठा रहा, लिख के चला आवा। इससे अच्छा हम्मे दे दिया।